अरे देखा, ढेर जिन कुदावा साइकिलिया। नाही, कहाँ कूदत बा? हाँ। ऊँचे खाले के रास्ता यह पाहिब चलता यहू। हाँ। का रे, डॉक्टरवा का 1 घंटा तोका चेक करत रहा भीतरा? का बताएस? कहा कि 7 महीना के बा। 7 महीने के? और का? ए, सतमा चलता। पी खाए चला उबल उलट जाबा, गाड़ी गर्दन के बा कुछ खिया, चार पाँच ठो गो रदा पर रदा लादे जाता है। आ, पगली, कुल भगवान के देनी यहाँ है। चल, तोका पहिए पोलार देता है। और हम जात है बजारे, तू काव काव खाबू? जवन लिया, समोसा कहा दिए लियावे के। हाँ। खरबूजा लिया आया। खरबूजा खाबू? हाँ, और बाटे कई भा घरे, हम चाट लेबै। खटाई बा घरे, चाट लू? हाँ, चाट लेबै। खाली खरबूजे मन दौड़त है? हाँ, बस खरबूजे मन दौड़त। अच्छा, हम जात ही, अब तोहका पाही छोड़ के हम जात ही लेके आए। हाँ। हाँ, चला ओला आराम करा। हाँ, चला। ज्यादा वजन जिन उठाऊ। हाँ, वजन, वजन। जवन चढ़ाई बाटे ऊँचे खाले। उतर जाई क्या? नाही, कैसे डोलबू तू? हाँ। हाँ। देखभाल करत हा। चला, आराम करा तू। आज तोहर बाबुओ वो मइया रहन। हाँ, आई होई। चला, ओला, चला उतरा। आइ गे पाही आपन। चला। ई खड़ी रहा, खड़ी रहा, खड़ी रहा। चला। चला। हाँ, कथरिया ना बिछाउते नन्हने। ओलरा, आराम करा। वजन काम जिन कहू, हर के बा। ना करबै। हाँ। हम तो बाटी में, टेंशन जिन ले। हाँ। तू आराम करा। पिए खाए कुल उड़ा देता है। ए, पिए खाए से का बा? हम कमा खिया लेबे, जौन होत है हो, जे लड़के होई भगवान के देनी है। चला। हाँ, चला। हाँ। हम जात ही बजारे, तो है खरबूजा लेके आवत है। हाँ, जा, हमार मन दौड़त बा। हाँ, दौड़त है। हम जात ही ने। हाँ, फेंका। लाई गई। का रे, ए? का बाबू? ए, तो नना वहीं रहन आए हैं? आई हम गए घर अभी। ए, हमका से पैसे दे हैं। घर आ गए हैं ना? हाँ, अब पैसा दिए, बिस्कुट खाए दे। अच्छा, पैसा ना दे रहा है। चल, पैसा बिस्कुट खाए दे दिए ना। बिस्कुट हम लेता हूँ। सारे पैसा ले, 100-100 के नोट सारे ले। तो नना दिए हैं, तू ना हमरे दिए दारू हैं। भरे के जुगाड़ होई के। आज हम बहुत लोड है। कैसे घरे चलब? लड़कियन के नना हुआ आए हैं। ए, कूल डाउन, एकी, ऐसे चल। पाही अबे हमार बहुत दूर बा। चल ऐसे। ए, एकी, एकी चल। गिरा तही का साला। हम उठी के साइकिलिया अबे ना उठत बा। खड़ी हो तू ना। ना खड़ी होबू। का हो, का हो किलोधर? हाँ। आज ज्यादा होई का? अरे गुलाटी, नमस्कार। नमस्कार। ए, ज्यादा होई का? ज्यादा? ए, देखत है तो उसी में साइकिल संभरत ना, अपनो संभर के आवत है। खड़ी होइ गई, अपने आप खड़ी होइ गई। का ले आज झोलवा में? अरे ले यही हमार मेहरारू खरबूजा मंगाया। अरे साइकिलिया पकड़बा की हम तो तोरा लागत आज जना पूरा ठीके भर के लेके आई है। आज हम बहुत लोड है, बहुत लोड है। हाँ गुलाटी भाई। ए तो राजू, कुछ खाए पिए के लिए आज झोलवा में कब जाबा, कब बने होने? अरे हमें कुछ ना है ना। खाली मेहरारू खरबूजा मंगाए रही, फरमाइश रही खरबूजा। तो हम खरबूजा उहे लेके आए। कैसे लेके आए हैं? कैसे लेके आया है? बलमा खरबूजा लियाया। ओहो। हाँ, बलमा खरबूजा लियाया। अरे वही खरबूजवा में किहा चार फारी। आहा। चार फारी। चार फारी, चार फारी, हाँ। वही खरबूजवा में किहा चार फारी। अरे हमहू के हिस्सा लगाया, बलमा खरबूजा लियाया। आहा। अब कहे बा। और का? अरे जाउ बलमा हम सोई ओई जाई। सोई ओई जाई? हाँ। त ना मानत है। जाउ बलमा हम सोई ओई जाई, अंगुरी से खोद के जगाया, बलमा खरबूजा लियाया। ओहो। अरे जाउ बलमा हम मरि मुरि जाई। हाँ, मरि मुरि जाई? अरे बड़ी मोही बा। अच्छा, अच्छा। अरे जाउ बलमा हम मरि मुरि जाई, लहास हमार सैयवई में बहाया, बलमा खरबूजा लियाया। अरे किलोधर, तू एकदम सनक चुका है, कैसे चला घरे अब? अब हम चढ़ब यही पे। जा। ये अपना लेके जाए हमें। जा अब घरे, तू तो जावन पउबा लागत वैसन। ना, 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 हम जाएंगे, स्टॉप, वेरी गुड, फाइन। यार किलोधर। खरबूजा लियाया, ओए खरबूजवा में किहा चार फारी, हमहू के हिस्सा लगाया। दादा गिरते यही आज ज्यादा ही हो गई का? का करबा, लड़के पैसे पाए रहे सरे। ज्यादा होइ गया, आज पैसो तो रहा सै करे। आ, तेरी की, फिर चढ़त ही। हमहीं चढ़ के आवत ही, साइकिलिया ना चढ़त बा। तोहईं आगे चलतू, हमहीं पीछे चली। कि तो हमहीं आगे चली, तोहईं पीछे पीछे आवा। हरामजादो। चल। चल, चल। बतावा, गुलटिया डगर मिला रहा। बहुत सरवा रद्दी का हमरे पहिया पे आवाजाही फाने रहत हरदम। बेवकूफ हन, हमका चूतिया समझत हन का? हम नाहीं समझ पावत ही जना। कथा विद्या चक्कर मारत रहत हन। नाहीं ते कहत हन घरे ना पहुँच पउबे। आखिर घर पहुँच गए कि नाहीं? यहीं आई आई चक्कर मारत रही हमरे घरे के आगे पीछे, यहीं पाही के। कतौ छेड़ हेरान बा, कतौ बोकड़ी हेरान बा, यही बहाना मार के आवत हन हमरे घरे। हरदम पहुँचे रहत हन। खड़े, खड़े, खड़े रहो। अरे, आइ गया। हाँ, खरबूजा मंगा। फल पड़े जाता है खरबूजा। हाँ, लो। मुँह पी चला आया। लो, बनवा का खा। हाँ, ओका खा। अच्छा, हम ओलरब। ओलरा ही सीखे यहाँ बस। हाँ, ओलरा में तेज आई ना। हाँ, जा परदेस चार पैसा कमा भेजा, नाहीं यहीं बीते तोहार। जा परदेस जा। हाँ। वही तार छूटे, ना ती रावत ही बरोबर चलत रहे। बिहान हम जा कलकत्ता। मुंबई जा, चाहे कलकत्ता जा, यहाँ से चला जा। हाँ। हाँ, बिहान चला जा। बिहान चला, तार कपड़ा उपड़ा पैक कर लिया अपन। लो, तू कहत रहू जा कमाए, हम आज तैयार हई। वो हमार बैग दे, और कुछ बाबू छोड़े आई। कुछ एमे धरे और ना नाश्ता पानी। हाँ, बा, पूड़ी चाट के चार खाए लिए। पूड़ी चाट ले, बचार खा ले। हाँ। अच्छा, चल, चल मन। अरे, हम चला, गोड़ धरते, तू चला जाइए इसका तो बस। हम तो जाता यही तू। हाँ। अरे, संभारे रहू, हाँ, देखा, संभारे। लड़के नान नान बाटे ना, अपन देखे रहू। बाटे नान। हाँ, अरे, वो गुलटी बड़ा चक्कर मारा समझ के, सावधान रहू। हाँ, उनसे सावधान रहबे, उनसे बोलबे न करबे। चल, चल ननका, हमका बस में बैठा। जा, हम जाते, तू पहुँचाया ननका। हाँ, लौट के ना आओ, लौट के ना आओ, जा। चलिए देखी किलोधर को का हाल बा। गले डाई का जाजरिया धोखेबाज चला गया ना। हमारा पिया हरी निरा महिया तू चला गया ना। अरे जब से गया ना सैया सुधिया ना ली है ना, जब से गया ना पिया सुधिया ना ली है, बाजार पर ना तोहरी पूरा भी नौकरिया बाजार। इतना टेंशन लेता हूँ। ए, हम बाटी में हमरे जियत में तोका कौनो तकलीफ न पड़े। अरे वो गैन कमाए त गैन, ना सुध लेत हन हम बाटी। आगे पीछे के हम कुल देखब तोहार, लड़कियन ओड़कियन कुल देखब, पढ़ाई लिखाई पठाए रहू। जानू, तोहार जवन दशा देखात बा, हॉस्पिटल सुन ले चलब हमहिन। हाँ, कौनो प्रकार के चिंता जिन करा। तू ही हमार बाटा। हाँ, हमहिन यही हम देखब तोहार, टेंशन जिन ले।